ए मोरे बाबू, गड़िया फार फार चिल्लात रहा बाबू। का भरे? ए राम कुमार जी, ये सरवा हमका जिंदे मार डाए हैं। घर घर के नेतवन से देशवा बिगाड़ी गईले, बेटवा बिगाड़ी गईले बाप से, बेटवा बिगाड़ी गईले बाप से। राजा अधर्मी से देशवा बिगाड़ी गईले, राजा अधर्मी से देशवा बिगाड़ी गईले, धरती बिगाड़ी गईले पाप से। लावा सुरती खाइ ली, बहुत साला लेट हुई, चली अब सोई। वाह, बहुत गरमात है। आराम कइ ली भाई के तनी के। बाबू हमरे सोवत हा का? बाबू, ए बाबू, कसो बाबू? अरे यार, छिनारी सोते रहबे। चला क्या बाल ओल बिना भाई, आइए गोरू फोरू खा लेंगे। का जानी केतना सोवत है। बाबू! Oh no! कसो? का भा हो? बोलत ओलत ना यहाँ। अरे, सांस वांस नहीं आवत है। बाबू? अरे मोरे बाबू, लागत मोरे बाबू निपुर गेन का? अब यार, अबहीं रोऊ वोऊ ना, तो गौने वाले कहिहैं बतावा, रोते ना बाटे। कैसे बेटवा बा? कौनो इनके चिंते ना बाटे। चली रोइ ली, नहीं तो भाई अइहैं, जौन बेइज्जती होए पूछा ना। बाबू, ए मोरे बाबू, गड़िया फार फार चिल्लात रहा बाबू। अरे मोरे बाबू, काहे रोवत ह? का बताई भैया, आज हमरे बाबू ने मर गए। ई बिना अरे, रोवत जिंदे मार डावत ह। अरे भैया, सही से मर गए हो। अरे देखी यार, तो हटा पहले, हटा। हुआ, हुआ, हुआ। अरे मोरे बाबू, मूतत रहे, लियाई जात रहे, हमरे बाबू। अरे मोरे पड़ोसी काका, हमका काहे तू छोड़ के चला गया? तू न रहबे तो के गरियाए हमका। अरे मोरे काका, अरे हमका दरुइया पियाए हो काका। का हो भैया? कब? अरे यार, हमरे बाबू तोका दारू पियावत रहे का? हाँ यार। तबे तो यार, पैसवे घर में ना जनात रहा। पैसा पूरा तोरे पीछे खर्चा करता है। अरे मोरे बाबू, चला भैया, भैया हो। चला इनका ले चला। हाँ भैया, ले चला इनका। का भरे? ए राम कुमार जी, ये सरवा हमका जिंदे मार डाए हैं। ई साला जौन के घेराव के बेटवा के घबरा न सारे के वहीं चलते एक और हम देई उनके बाप से हम। ये सारे ने लख ले हैं एकदम हमका। सारे जिंदे मार डावत हैं ये। बतावा, वहीं चलते ही इनके बाप से और हम देई सरऊ से यार। घबराए ना ये। दुइ ठे सारे बेटवा हमरे, एक ही घूमते ही रहत और एक ही सोते ही रहत। इनका सारे के न काम धरे न कुछ। रजुआ, रजुआ, अरे अउबे ससुर, तो सोते ही रहबा। सारे 10 बजे तक सोवा इनकी तोका लागा है। चल काम वाम कर खेते में। ससुर हरे सोते रहिए, गिरे यहाँ पे। अरे चलबे काम वाम करबे कि नहीं खेते में? हाँ, चला। गेहूं अब काटे के है। गेहूं में काटे के सहूर सिखाए यार। सिखाओ कर रे। और का? ससुर दनाती ले ले, चला काट रहा, ठीक है? का दनाती? कोई घर में बात जा, लेके आओ, जा। आज चलते हैं इनका हम ससुर को रान पक्का दे, सारे जिंदे मार डावत हैं, मजाक उड़ाए हैं हमारे। देखा, अबे तक नहीं आई से खिगवा घरे में। इनका सारे का बताई? का भैया? सब कुछ ठीक है, क्या सुधार? का बात है यार? ये सारे हमका जिंदे मार डावत हैं। अरे यार, का मजाक करता? काका लगा यार लड़कियन के, तोका कैसे सिखाई देंगे? अरे यार, लड़कियां लागे, बताओ ता तू सारे पूरा गाँव इकट्ठा कर देन माए। हाँ, ऐसे बात है? सारे कारण का करो होता, खटिया पकड़ हमारा हम सोवत रहे तो खेत गेहूं काट के आए रहे। ए सारे रोवत आ रहे, मोरे काका दारू पियावा, शीशी पियावा, ऐसे सारे हम पाई गए अगर अपने बेटवा के साथे। गिरा के मारे में कल्याण ला तो का और हम दे देते हैं। अरे यार, हमार बेटवा दिखाई ना यार, सुबह बस कहाँ बा? वह कहा थे इनका समझाई ले हम, और हम ज्यादा कुछ कहा ना, एक गाँव आदमी दे देते ही। चला भाई, जा तू, हम हाँ, इनका जान ले, हाँ। आ जाइए ना उनका। हाँ, नहीं, जान ले, लाठी निकाले, मारे लाठी हम सोच कर दे। अरे भैया, चिंता जिन करे यार, हम समझाई देबे। आओ यार, ससुर को बताई देन गाँव। बतावा, जिंदे मरई माई डावत है। अरे रजुआ, चल सारे, चल ससुर काट गेहूं। ससुर हरे बतावा, बेइज्जती करावत है सब जनी, जय जनी है। का हुआ बाबू? चल काट के गेहूं, चल हम आवत है घरे। अरे बाबू, का भा? अरे रे, अबे तक ते। अरे कुछ ना करे, दोस्तन के साथे घूमे। दोस्तन के साथे घूमत हा तो? काम धाम नहीं करे के बा तोका? कौन कमवा जौन हम करबे? गेहूं हो के काटे? तोहरे दादा के मौसिया तोहरे? हियाँ केहू काटे वाले नहीं है, तू घूमत हा। तू का हम बतावत है तोका। कल्लू, हाँ? हाँ, हाँ। अरे ससुर उनका जिंदे मारत है। का भवा? और हाँ लइके आने कहा था कि तोहार बेटवा पूरे गाँव कह दे, हम मर गए। अरे तो ओनहु के बेटवा ना रोवत रहन तो हम पहुँच गए, तो हमहू कहे कि अरे मोरे काका मर गए का। तब तोहका कौन जरूरत रहन जाए बिना हुआ? सीधे बाबू, काम करे। आओ। ई चक्कू ये देखा, चक्कू ये कटे। इनका सारे से उबियान। चल गेहूं काट। चल चला, ना ठीक है, भाई, चल। चल चलते हूँ, चल। इनका सबके काम ना करे के है।